चला, कहा थी करण पापा ना, हाँ। चला त हमरे संगे ना, त अच्छे से चला। अब एकदम अच्छे से रहा कि कुछ कहे ना पावे। हमार कुल बहिन ए समय आइल राखी बांधे। ई जिन कहे ऐसे वैसे बतियाए त सब कही ऐसे नहीं वैसे। चला, और इहो ख्याल कहला कि चलत है त खोआ वाली बर्फी 5 किलो लेके चला, तोहार बहुत नाम होई, जनला। करण पापा देखा, ऐसे मत कहल करा। ले चलबा, तोहरा नाम होई, और राखी खूब निक के हमरे भैया के ले लेहा सोनारानी से। अच्छा, एक बात ई बतावा। का? तू हमके ससुरारी लेके चलत हऊ कि हम्मा कत्तो बेचे ले जात हऊ? अरे, तो बेचे वाली कौन, अब रिश्तेदारी जइबा, तो तोहरे, हमरे घरे सब आई, हमार कुल बहनों अच्छा अच्छा से यहाँ ले देके, तो तू ऐसे ही जइबा, तो सब का कही, हमें ताना ना मारी केहू? चला। त मन ताना मारक कौन बात हुआ? अरे, जेकरे पास जितना रही उतना दे, जेकरे पास जितना पैसा रही उतना मिठाई ले जाई। 5 किलो मिठाई वो खोआ वाला लेके जाई। अच्छा, तू कितना ले जाबा? हम अपने बहिन के जाली तो आधा किलो मिठाई लेके जाली, और तोहरे नैहरे जा तो तोहरे बहिन के खोआ वाला मिठाई लेके तो पहले जा। सुना, तू अपने बहिन के अकेला जाला बनवावे ना? हाँ। हाँ? तो हमरे पांच भाई हैं, तो 5 किलो मिठाई ना लगी? तू पूनम चाहबू ना तो 5 पौआ में भी काम हो जाई। हमें बहुत लाज लगाला ना, हम चलो तोहार नाम खराब होई, समझला कि नहीं? चला कायदे से। ठीक हो, हमार नाम तू खराब होए द, हम चलत हिला, ठीक हो? हमार नाम खराब होए द। ऐसा है ना हाँ। कि हे हमार बैग ले ला, ठीक है, यह टांग ला, जाके राखी पहुँचा दे हमार भैया, कह दे तोहार बहिन ना आइल है, राखी पहुँचा दे। ऐसा हो ना, ई बैग तू लटका ले, हाँ। तू इहो बैग लटका ले, हाँ। ठीक हो? हम तोरे नैहरे जात हिला, हाँ। आधा किलो मीठा में देखा सारन के ना निपटाए दी तो हमार नाम बदल देऊ, ठीक हो? मत जा, हम राखी बांधे ना अब जा। हम जात हिला। नहीं, नहीं, मत जा। हम देखत ही हमार कितना नाम बदनाम होता। अब हम जात ही। अगर तू कहा ना, तोरे भायन के एक पाव मीठा में हम निपटा के चली आई, ठीक है? एकदम से तू मक्खी चूसा है या का? मत जाए हमरे घरे, पकड़ा बैग, चला घरे। हम ना राखी बांधब, बिना राखी बांधला रही है। हमार बहन कुल बांध ले, चला। चला हो। नहीं, हम ना जाब, तू जा। एक पौआ में, हम नहीं, भाग। सुना, यही बहाने सड़ुआइनियो देख लेबो। तोहार मुंह देखा ले ना, हाँ? मत जा हमरे घरे, आवा घरे। साला, अभी तो मुंह देख के आया, सही था, अभी क्या हो गया इसको? अरे पूनम, मुंह तो सही है। आवा, चला, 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 चलल जाए। अरे मौसम भी सही है, आवा, चला ससुरारी चला के। अरे जा, वही मारा, हम ना जाब, जा तू, ठीक ना? बहुत तू ना जाइबे तो याद रख ले, एक पाव मीठा लेके जा, तोरे भाई के राखी बांध के आइब हम। अरे तू मत जा, चला घरे, हमार भाई राखी ना बनवाई। अरे चला। रुक, रुक। नहीं, चला, अरे राखी ना बनवाई। चला घरे, तू राखी ना बनवाई, चला।